अरे, यो का है, मेहरबत करो, दुलहिन तो नहीं पतवते का अपने? अरे भौजी, का बताई, नसीबा खराब है। काहे? अरे, हमरी मेहरिया है अंग्रेज। अच्छा। वो घिनाती हैं यही का। और वो अम्मा कहती, जब बहुरिया है तो हम ना पात, वी पात है। तो एमा घर मा हुई रही लड़ाई। अच्छा। तो हमका खोपड़ी फरवल ना करो, हाँ, हम ही पाथे दे रहे हैं। तो वह आए, हम पाथ ही रहे। अब ये औरतन वाला काम है, औरतन का करे के चाहिए, तो तुम ही सब पाथ ही रहे हो। भूसा नहीं मिला का एमा? अरे भौजी, जितना हमसे बन ना हो, इतना हम करे दे रहे हैं। लड़ाई ना होए घर मा, बस ये चाहित है। और का करें, भूसा उसा नहीं ना, भूसा को ले जाए? अच्छा। हैं? मेरे ऊपर का बताई, एक है शहर मा नौकरी, वो ना करे के चाहिए। शहर मा बियाह कर लियो, तो यही तना हाथ है। कोनो गाँव को होती बेचारी करत ही। लाइट साहेब है। भैया, जीवन में यहाँ दुई औरतन का हमरे जीवन में बड़ा अहम रोल है, समझो भौजी? हाँ। हाँ। एक हमरी अम्मा और हमरे लड़कवन की अम्मा हमका पूरा जीवन सिखा देन। अम्मा जब हमरे, अम्मा हम नान्हे में रहे न, तो बिटिया के वही नान्हे के आदत परी है। बिटिया हम वो फिराक पहना देती रहे हमके यहाँ, बिटिया बना देते, घर का काम करवती रहे। हमको तो सब काम सीखे हैं, पूरे घर का काम करित है। अच्छा। पूरा, हाँ, चौका बर्तन बर्तन हमका तो पहले लड़ो ना, तो बचे रहो आराम। अरे भौजी, जीवन कितने दिन का? थोड़े दिन का जीवन है। हाँ, 4 दिन का आराम से हँसी खुशी से रहो। हमका हम ही कर लेबे यो वाला काम भाई, तो पचे घटी जा रहे हो। हाँ, तो वह भौजी हम कर लेते। अब 4 दिन रह के त्योहार के, त्योहारी लेके ना जाइयो का? हाँ भौजी। अरे हम ये कह रहे हैं कि 4 दिन रह के त्योहार के, हाँ। तो त्योहारी लेके ना जाइयो का अपनी बहिनी के? जइबे हम का, अब देखो, बप्पा हम ही कह रहे चले जाओ, तो कह बड़े वाले भैया के भेज देओ, तो वे दिन भर मेला घूमत है। अच्छा। हाँ, चले जाओ, कोनो काम नहीं न, उठाई गिरी में रात, खाली बिसात खाना तक के मेला में चले जाओ, ये हुआँ मिल जाई है। वही वाली, वही लाइन में घूमा कर, पता नहीं का करा करा। कुछ लेना देना नहीं, पता मेहरिया ताड़े जाते हो का करे। अच्छा। हुआँ पुलिस वाले लाग रहते, इनके घुसा देते, दोनों, हम तो कहे थे, जौने के साथ मेहरिया है, पूछ ले, तुम्हारे साथ ही मेहरिया है? बिना मेहरिया वाले हुआँ घुसे का जरूरत है, बताओ? बिसात खाना वाली हुआँ लाइन में। हाँ, और का सही है। हैं? ये हुआँ जाती है, फालतू वाला काम करे। आज तो जाओ जौनी दिन तो बताओ, तो हम अपने लड़का के भेज दी, बिटिया के त्योहारी भेजे का है। अब देखो, हम जाई तो हुआँ जाओ ना, तो इनका अम्मा हमारी पता का है, कोटा वाले चावल दे देती, कहती ले जाओ, हुआँ दे जाओ, और हुआँ कुनमुनाती है। अच्छा। हाँ। खिचड़ी भेजो तो अच्छी भेजो। भैया हमार जो है ना, जो लकड़ी पड़ी है वहाँ। कौन लकड़ी? शिवपूजन वाली। वही का चीर के हुआँ बेचे दे रहा है। अच्छा। मेला में वही मेला में? हुआँ तो बेच आत, वही तो खर्चा पानी चला। अच्छा। हाँ, हुआँ यह काम कर रहा है। बढ़िया। हमका का करे, जो पकड़े जी हैं तो खुदे कूटे करे जी हैं। लड़ाई झंझट पचान घर का भौजी, है ना? नहीं चार आदमी हंसत है। हाँ, अभी सूख जाती, देखो गीली है चारों तरफ वाले, है ना? गीली अंडकंडा है, पानी गिर गया ना 2 दिन। हाँ, हवा देखो, इतना गर्मी में नहीं चलत। हाँ, अब ठंडी में ऐसी हवा चल रही है, एसी फेल है। बूढ़ी आदमी ने कही है, बहुत दिक्कत ही है ऐसे। हाँ, और का। बूढ़ी आदमी बहुत दिक्कत ही, बहुत जने। हाँ, हमें जानकारी उनका जाड़ू लागत है, तो का बूढ़ आदमी का ना लागत है, उनका तो और लागत है। और लागत है। अरे भौजी, एक चीज है, देखा है कि कहते हैं, जो कहावत है कि खाए के पहले और नहाए के बाद। नहाए के बाद जाड़ू नहीं लागत है। नहाए के बाद नहीं लागत, हाँ, कुछ ऐसे कुछ कहा थी, कहावत है। हाँ, और खाना खाए के बाद जाड़ू लागत है। हाँ। और नहाए के पहले जाड़ू लागे, नहा लो तो जाड़ू नहीं लागत। जाड़ नहीं लागत, हाँ। हाँ, बात सही है। ये इतना तो ओढ़े बैठे, बैठ रहा है। हाँ, नहीं तो भैया, अब आदमी बहुत मर रहा है। हाँ भैया, घाट पर जाए ना भौजी, पता लागे हो, इतने पानी में जइहो, घाटे पर जइहो, तो हुओं नहाए के परी, है ना? वो तो चले गए। हाँ, और का? हाँ, वही के चक्कर में तुमहू बीमार हो, तुमहू चले जाओ। ऐसे भैया कपड़ा लत्ता पहने रहो हम तो ठंडी में। कहतन भगवान, हम तो, हमरे रिश्तेदारी में कौनो अब ना मरे। हाँ, देखो। ठंडी में वो जो पाला भी। हाँ, ए भौजी, आसो तक हमका तुमका बताई, बहुत तरह के प्रोग्राम में हमका जाए के पड़ा। अब शादी ब्याह में को नेवते नहीं दे। यह सब है। अच्छा भौजी, तुम परेशान ना हो, हम जइबे ना। खिचड़ी लेके वही बताओ ना, ई अम्मा भेज देती। अम्मा के भौजी समझा दे दो हमरे, कह दो कोटा वोटा वाले चावल ना भेजा अरे करो। कोटा वाले नहीं, सब कोटा वाले थोड़ी चावल नीक लागत हैं। आदमी हुआँ जाओ, बेइज्जती होती। ससुराल, और का? का तो यही सब खा अरे चुका। हम तो 2 किलो सरवती चावल मंगावा है। अच्छा। हाँ, 1 किलो उड़द की, 1 किलो मूंग की दाल मंगाए हैं। हाँ। हाँ, अब 500 रुपया। हाँ। हाँ, वही हम सब लड़कवा का दे के भेजब, सब जा रहे हैं, तैयारी करे हम। अच्छा। हाँ। वही हम अम्मा के बता दें, थोड़ा बंधवा दे बचुका उचुका हमार, हाँ, है ना, दही खिचड़ी दे। अब कोटा वाले नहीं नीक लागत है चावल। अब कै दिन बचा है कि नहीं? हाँ, का। पहले तो पहुँचा दो, पहले तो पहले। काऊ सुनते ही नहीं होते। बप्पा हमारे मारे फिकर रहे, हम एक दिखाए तो उनका एक चीज हम जान गए ना कि जो कोऊ काम करत है ज्यादा, हाँ, तो वही का तो आदमी और अढ़ावत है। हाँ। हाँ। सीधे आदमी का आदमी, गरीब आदमी का बड़ा आदमी परेशान करी। हाँ। और जो काम करी तो घर ही वाले परेशान करिहैं, तुम ये कर लो, तुम्हें वो नहीं करी रहा है, वो नहीं सुनी रहा है। सही कहा भौजी। हाँ, तो यह है सब रसलीला ही सब। चलो ठीक है। चलो तो फिर अपन काम कर ले। हाँ, जैसा हम जाई तैयारी कर ले। हाँ, ठीक है, तैयारी करो तो भौजी। बताओ तो फिर। भौजी, वो हींग हो जाता तो दे दिनो। हींग। हींग काहे का? खिचड़ी में डाल जाते ना, भेजा। हींग भी डाल जाते ना खिचड़ी में यहाँ। तो अम्मा कहती रही मंगाओ, तो हमका पता नहीं। अरे खिचड़ी में तो हम हींग नहीं डालू, वहाँ बड़ा रोम पड़ती है। चलो अच्छा ठीक है, हो तो दे देना। नहीं समझा देना, अम्मा तो बात कर लेना, ठीक है? हाँ ठीक, हम बता देंगे।